ऊ, आ, ऊ। रोज तोहरे जाड़इ लगा रहत ह, कम्बल देखा ओढ़ के खुखुआन बैठा रहत ह। ई नाहीं कहत ह कि खिचड़ी के बोरिया बन्हाइ गवा बाटे, लइ जाई पहुँचाइ आई। हाँ, नहीं तो तोहार बहिन फोन कइ के रोज हमरे लगे शिकायतें करत रहत हिनी। ए, ए, का रे, तोरे मुड़वा पे लाद देई का, लइ जाए पहुँचाइ देबे? हाँ, हाँ, ए ठंडी में निपुर जाए का? हाँ, तोहरे लोग के ढूंढी तिलवा मरे, आग लागे तोहरे खिचड़ी में, समझे कि नाहीं? आ जब मौसम सही होई तो लइ जाबे। हाँ, बनवारी चूतिया नाहीं आई। हाँ, देखत ह केतना मनई ठंडा होइ जात है रस्ता में, एतना तेज कोहरा बदरी घेरे बा। हाँ, लइ कैसे जाई? साइकिल से तो हम जाब ना। हाँ, देख कौनो गाड़ी होए तो बोलाओ, पीछे बैठ के चला जाई। हाँ। छेदी काका की स्कूटर बाटइ है, माँगे ही, तेल भराई के चला जा। अरे वो छेदी काका जैसे बुढ़ाई गए, वो स्कूटरियो बुढ़ाई गई बा। 1 घंटा तो लागत है गरमावे में। हाँ, और रस्ता में कहूँ बंद होइ जाए तो घेलावे के पड़त है। हाँ, हम ना जाबे लेके। चाहे बढ़िया निमोना बनाओ, तनी तीखे से, और लहसुन के पाती के तड़का मार के बढ़िया से, और निमोना भात, और लइ आओ, और तनी कोचा बनाओ, कोचा, हाँ, तनी मोटवार, और लइ आओ बढ़िया से खाई, और ओकरे बाद मजा आइ जाए, तब सोचब कौनो काम धंधा। पहिले खिचड़ी पहुँचाए के आवा, तब खाना मिली, नाहीं तो खाना, दाना, पानी कुछ न मिली। बाप रे बाप, ऐसा है, मारे के कौनो और तरीका सोच ले होते, हाँ? कि निपोरे के बहाना, तोका यही बहाना मिला है हमका, हाँ? यही कहबे कि खिचड़ी लइ जात रहेन भैया, निपुर गएन, हाँ? बनवारी के चूतिया समझे हो? ऐसा है, सुखवा सार बहुत आवत है, भौजी भौजी कह के लबरिया रहत है, वही के कह दे, वही के पटाओ, हाँ? जौन बा वही के, ओकरे काका दादा के यहाँ के मोटरसाइकिल बा, लइ जाए खिचड़ी भन्न तक पहुँचा के चलावे, हाँ। अगर सब काम सुखे करिहें, पड़ोसिन जब करिहें, तो तू कथा भी ना है। अरे तो उ सार रोज पहुँचा रहत है, फुलौरी खात है, पकौड़ी खात है, नमकीन खात है, चाह पियत है, कौने दिन काम आई, हाँ? अब यही गाड़े उसाने बरे ये सब खियावा पियावा जात है ना, समझे? ए, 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 कहाँ गए? खाना लियाओ बढ़िया से। कह तो दिया ना कि खिचड़ी पहुँचाए के आउबे तबे खाना मिली। जुलुम होत बा, जुलुम होत बा बनवारी के साथ। ए, बतावल है। कौड़ा जलाए रहे, उहो बुताई गई। हाँ, पानी डाल दे, का कौनो के तरह से। जात ही, जात ही। हाँ, शहीदी में नाम लिखवावे जात ही, जात ही हम। हंसते गाते कट जाए रस्ते, उकलक उकलक ऊ, खिचड़ी लेके जाऊ। ओए, ओए स्कूटर, रुक, ओए स्कूटर, रुक, रुक। चल, नीचे उतर, नीचे उतर। हे, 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 हवलदार, काहे रोके हो, हाँ? काहे रोके हो? हेलमेट किधर है? चल, चालान कटे, चालान कटे। चालान? काहे का चालान बे? हमार चालान कटबा सरऊ, हम तोहका काटी जाऊ, इहो समझ ले। हमार नाम है बनवारी, हाँ, और हम है सब पे भारी, हाँ। कहाँ जा रहे हो? जात ही पाकिस्तान के लाहौर में तिरंगा झंडा गाड़े। अबे आँखिया से आन्हर रहा का बे? हाँ, चश्मा लगाए, हाँ, कौन ससुर तोका पुलिस अफसर बनाए देस बे, चूतिया? हाँ, दिमाग खराब कर दे। हाँ, देखा ना गठरी लगावे, खिचड़ी लेके जात ही, हाँ, इतना गाली देब ना, बहिर होइ जाबे, पुलिस होबे अपने घरे के। ऑन ड्यूटी पुलिस अफसर से बदतमीजी की बात करने के चक्कर में हम तुम्हें जेल भी भेज सकते हैं, समझे कि नहीं? ए, अरोगी दरोगा, तोहरे जैसा आन कितने गन, समझे कि नहीं? हाँ, अब हम 500 का नोट दे देब ना, हाँ, तो कहबे जाओ, सब कुछ कागज बढ़िया बा। काहे बरे रोका है, बताओ? हेलमेट कहाँ है? गाड़ी का कागज दिखाओ। पीयूसी है? इंश्योरेंस है? आरसी है? डीएल है? सीधा सीधा बोला कि 500 का नोट है? देखो, तुम ज्यादा ही बकबक बोल रहे हो, हाँ? अपने चौराहे के चाय की दुकान समझ रहे हो क्या, हाँ? हमारा नाम है इंस्पेक्टर ज्वाला सिंह। नाम भले ज्वाला सिंह होए, लेकिन रजाई कंबल बिना ओढ़े ना काम चलत होए, समझे कि नहीं? और हाँ, ई गाड़ी मोटर के काम जौन है ना, ट्रैफिक पुलिस देखत है। हाँ, तू है इंस्पेक्टर। हाँ, तो तू जा, जहाँ क्राइम होत बाटे, मार झगड़ा होत बाटे, हाँ, हुआँ गुंडा बदमाशी ठीक करो। हाँ, ई काम नहीं होए, चलो निकलो। तुम हमको कानून सिखाओगे, हाँ? अभी वायरलेस पे मैसेज डाल देंगे कि ये आदमी गांजा का सप्लाई करता है, हाँ, तो चले जाओगे जेल में। ए, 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 तीन पाँच मत करो, समझे कि नहीं? हमहू कानून पढ़े हई। चलो बोरी दिखाओ, बोरी में क्या है? बोरी में ढूंढी बा, तिलवा बा, लाई बा, गुल्लैया बा, हाँ, एक पैकेट परलय बा। परलय? ये क्या होता है बे? ऐसा है, अबे तबे से बात मत कीजिए। हाँ, हम सब कानून पढ़े हैं, हमारे टैक्स के पैसे से आप लोगों को तनख्वाह मिलती है। हाँ, आप जनता के नौकर हैं और हम मालिक हैं, मालिक से तमीज से बात कीजिए। और रही बात चालान के, तो अगर मोटरसाइकिल पे आदमी है, हाँ, और ओकर पैर, एक पैर नीचे है जमीन पे, तो आप चालान नहीं काट सकते हैं। हाँ, बिना हेलमेट चालान, कौनो भी केस में नहीं चालान काट सकते हो। हाँ, और अपने मोबाइल से फोटो खींच के तो बिल्कुल ही नहीं। हाँ। लगता है इसको भी किसी ने वीडियो दिखा दिया है। देखो, गठरी तो चेक करवाना पड़ेगा। हाँ। भले ही कानून कायदा जानते हो। हाँ, क्या है, आजकल दारू गांजे की सप्लाई बढ़ गई है ना अवैध तरीके से। हाँ, तो ऊपर से आदेश है, हाँ, चेक करवाना पड़ेगा गठरी। ये देखो, ऊपर से होए चाहे नीचे से होए, हमार नाम है बनवारी और हम ला पढ़े है, दा नहीं, समझा कि नहीं? हाँ, अगर फालतू चालान काट्यो तो कोर्ट में घसीटब, कोर्ट में। ज्यादा बकबक मत करो, पागल लगते हो, निकल लो, नहीं हम तुमको कर देंगे लंगोट में। पागल लगता है, जा इधर से। कवन आ बे हरामी बों बों करत बा? चलत तो ही। अरे बाप रे बाप, ये कहाँ चला आया यार? भूल गए, भूल गए। अरे बाप रे, भूल गए रस्तवा, अब कहाँ जाई? एक कोहिरा में भूल गए, अरे बाप रे। अरे हेलो, अरे कलुआ, अरे रे, रस्तवा भूल गए रे, तोरे बुआ खियाँ जात रहे खिचड़ी पहुँचावे। अरे का बताई, अये, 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 अये। अरे भैया, अरे गाँव वाले, केहू बा हो? अरे यार, रास्ता भुलाई गा ही, बताई देत जा। अरे यार, पता ही नहीं चलत बा रोडिया से कब चला आए, कहाँ चला गए, कुछ देखाते ही नहीं बा। देखता भैया हरा, कोहिरा पड़त बा। ई सार पुलिस वाला इतना देर हमका बझाए रह गवा, कुकुर पुकुर पुकुर करत रहन, ओही में टाइम बीत गया, नहीं तो हम दिन दिने पहुँच जाए। बताओ ना, ये कोहिरा पड़त बा। अरे भाई, ए, ए, हियाँ आवा यार, ए, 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 पकड़ी, ए, हियाँ आवा। का है, बोलो? अरे भाई, हम रास्ता है भूल गए। हाँ, कोहिरा है बदरी में, यहीं कुछ देखात नहीं बाटे। हाँ, तनी रास्ता बताई देते हो। हाँ, इधर ऐसे जाए के रास्ता कहाँ बा झूसी? अरे यार, काहे रोवत हा? हम तोहका गरियाए का? अरे भैया, हम हेराई गा ही। अरे भैया, हम आए रहे खिचड़ी पहुँचावे, सोवा रहे, सुबेरवे हमरे झाड़ा लगी और हम मैदान निपटे बरे लोटा लेके निकरे। भैया, मैदान तो कइ लिहा, तब मैं साफ रहन। अब इतना कोहिरा होइगा भैया, अरे हम हेराई गए भैया, अरे हमका घरे पहुँचाए दे भैया, हम हेराई गए 1 घंटा से इधर उधर ऐसे नाचत ही भैया, जिधर ही जाते हूँ घूम के यहीं आवत है भैया। चुप रहा यार, लड़का की तरह भौं भौं रोवत हा, हैं, शर्म नहीं लागत बा? अरे यार, हमहू देखत हा खिचड़ी पहुँचावे जात ही, हाँ, हेराई गए, हाँ, बतावा ले, अब का करी हम, हाँ? एक तो देखत हा कुछ दादा बाबा आजम के जमाने के स्कूटर, हाँ, मंगनी मांग के आई है, चालानो कटाई से बच गए, पुलिस वाला वहीं बझाए लिए, दिमाग खराब कर दिए। बस इहे बताई दे यार, ई कौन गाँव बा? बस हम अंदाजा लगा के चला जाब आगे। ऐसा है, हम तो आए रहे रंगदार के पुरवा में, अब ई कहाँ खड़ा है हमका खुदे नहीं पता बा भैया, नहीं हम चला जाए खुदे। अब पूर्व पश्चिम को तो समझ ही नहीं आवत किधर पूर्व किधर पश्चिम, हाँ, किधर उत्तर किधर दक्षिण है। हाँ, मुड़े घूम गए कोहिरा में, का बताई। ऐसा है, तू गया तेल ले, आगे से हटा, हम टोवत टावत पहुँच जाते हैं हाईवे पे। हाँ। भैया, एक बात बताई, 100 नंबर के फोन कर दी तो लोकेशन ढूंढत ढूंढत आई। तोहरे पास मोबाइल बा? हम भैया मोबाइल नहीं चलाई पाए, बटन वाली रही, नहीं लिया है। तोहरे पास मोबाइल हो तो फोन कर दियो भैया, मुसीबत में पड़ा है। अब बस आई जाए 112 नंबर, अब बस चला जाई। यार बुढ़ऊ, तोहार दिमाग नहीं काम करे, तो पहले 100 नंबर बोले, अब 112। पहले यार कंफर्म करा, 100 नंबर पे फोन करे, 112। 100 नंबर फोन करबा ना, हाँ, तो एम्बुलेंस आई, और 112 करबा तो पुलिस आई। हाँ। लेकिन भैया, लाद के तो दुन्नो ले जाई। अरे यार, कौने बकचोदर से पाला पड़ गए, हटा आगे से। अरे बाप रे बाप, पता नहीं कहाँ पहुँची आए। ए बाप रे बाप, ई कहाँ आइ गए यार हम? कौन हाईवे है? कहूँ बोर्डो वोर्डो नहीं दिखात बाटे कि देख ले, हाँ?